मुझे जगा दिया, नींद हुई हराम। पानी लेकर आऊंगा मैं, करने जाओ काम, करने जाओ काम, वहाँ मैं दौड़ा दौड़ा आऊंगा। दिल की बातें सारी खेत में बतलाऊंगा। हमें नौटंकी सुनावत है, नौटंकी। चली धान निराई, मारे घर के खेते में बोझा परा बाय। और एक जने हमरे हैं, पता नहीं कहाँ, उनका बता दी, बर्तन सर्तन मांजे, खाना साना बनावे। का रे हे, अबही सोता है, चुपाई मार के पानी लेके खेते का आयो, ठीक है? और बर्तन मांज लिहो, झाड़ू लगा लिहो, खाना बनाए के, खाना पानी सब लेके आओ खेते का। चल। तूने मुझे जगा दिया, नींद हुई हराम। पानी लेकर आऊंगा मैं, करने जाओ काम, करने जाओ काम, वहाँ मैं दौड़ा दौड़ा आऊंगा। दिल की बातें सारी खेत में बतलाऊंगा। हमें नौटंकी सुनावत है, नौटंकी, नौटंकी हमें सुनावत है। चढ़ा खुमार तेरे नौटंकी का है बेटा, होश में आ जाओ मुन्ना, नहीं चार छह कंटाप हूँ देता, चार छह कंटाप जूता लात भी मारूंगा। चढ़ा बुखार नौटंकी का, अभी मैं उतारूंगा। हमें नौटंकी सुनाता हो? एक दिन नौटंकी देखा गयो, नौटंकी सुनावे लागो। पूरी जिंदगी अबहीं तक नौटंकी करत बीती बाय। बड़े बड़े कलाकार हमरे पीछे भैया भैया करत रहे, और तू हियाँ आज हमें नौटंकी सुनाता, एक दिन देखे गो। चुपाई मार के गोबर बहा दिहो, बर्तन मांज लिहो, झाड़ू पोछा लगा दिहो, खाना बनाए के, खाना पानी खेते में लेके आ जाओ समय से, नहीं तो डंडा देखता हो। चार छह घंटा के बाद भाई, अब सीधा ही लाठी उठे तोहरे ताई। ठीक है भैया, ठीक है। काम का ना काज के, दुश्मन अनाज के। ठीक है भैया। नौटंकी देखे चला गए तो ये नौटंकी कलाकार हो गए हैं, अपने आप का कलाकार समझता है, दिन भर सोवत ही। हमारे भैया का आदमी कैसे चौगला उगला जाना था, पीट दीन आई के। एक दिन चला गए ससुरो नौटंकी देखे, तो हमें नौटंकी चौगला सुनावत है। नीक नीक नहीं बता सकते कि चलो भैया हम अब पानी खाना लेके आई थे। यस यहाँ है, हमें नौटंकी चौगला सुनावत है। नाच खाना लेके आया था, जिनका हड्डी तोड़ डारा बा हम। एक ने कह के आवा हम। धनवा निरावे का है, हुए। ये तो बड़ा गड़बड़ होइगा। या के ससुर के चक्कर में लाग रहा खुरपी, लायन डंडा। चलो बाबा, हम तो कुछ लो हथवे ला नोच दी ऐसे। सब पानी दाना लेके आई हैं तो लेके के जाने उबे करे, समझ में आए तो। भैया हमरे जिधर से अइहैं उधर से ढोल अस बजा के चला जइहैं। खन कहिहैं जाओ बर्तन मांज लियो, खन कहिहैं चौका कइ लियो, खन कहिहैं खाना बनाइ लियो, खन कहिहैं गाय ताईं कोयर काट दियो। अब हम ई सब करत करत हम गएन परेशान होए। अब हमहूँ कइ लेब लव मैरिज बियाह, होइ जाब अलगे, अपन ये करें और अपन खाएं। हम ना इतना झेली न पउबे, जिधर से अइहैं उधर से पीट दिहैं। एक ठो लड़की देखे हन, वही से हम करब लव मैरिज बियाह, लाओ ओसे हम फोन करी ओकरे लगे, और वही से हम कइली बियाह। और हमहू को मानत है बहुत, और ई सही रही। कहाँ ले रोज मार खाई हम। हेलो। हेलो। अरे हम कहन प्रीति, हमरे भैया हमें रहब दूभर कइ दिहे हैं। आ एक काम करो, तू हमसे बियाह कइ लियो। क्या? हमसे बियाह कइ लियो। शादी करना? और का? अच्छा, ठीक है। अब भैया के हमरे तू चिंता ना करू, भैया के हम संभाल लेबे। अरे वही तो बहुत दिक्कत है, अपने भैया को समझा देना भाई, उनसे तो मुझे बहुत डर लगता है। तू डराओ ना एक्को, तू डराओ ना, जौन होए हम देख लेबे। यार, मुझे अगर घर से बाहर निकाल देंगे तो मैं क्या करूँगी? घर से बहिरे ना निकरिहैं, तू हमार जिम्मेदारी है, तू टेंशन न लियो। तू एक काम करो, हमें तुरंत तू बरम बाबा पे मिलो और चलो तुरंत बियाह कइ लीन जाए। अच्छा, ठीक है, ओके। ठीक है, तैयारी बनाओ, आए? अच्छा, ठीक है, मैं तैयार होके आऊँगी। हाँ, तुरंत मिलो हमें बरम बाबा पे। ओके, बाय। ठीक है, बाय बाय। अब ठिकान, अब इसे हम कइ लिया बियाह, तो हमरे भैया जौन हमें रहि रहि पीट दिया थी ना, अब पता चले, चौका बर्तन करिहैं वहीं तब पता चले। चली हमहू तैयारी बनाई बियाहे के। ये करी जौन होइ गए, एक जने सुक्का कहे रहन, पानी दाना ले आयो। जगाए के आने कहीं, पता नहीं नींद टूट कि नहीं टूट, और यहू नहीं पता उठे, कहूँ चार जने लफंगन के साथे गाँव में बौड़री भरे चला गए। अरे आज अगर आइ गए तो यही डंडा वाला इनके गोड़ हाथ तूर के बैठाए दिया। एकदम कच्चा बोलाए रहे हैं, दिमाग खराब करके धइ देहे हैं, समझ में नहीं उतरे। अकेले कतना काम बूत करी। चली भैया से अपने एक दाईं कहि दी कि भैया जाइत हन हम लव मैरिज बियाह करें, वो करे दीहें, करे दीहें, ना करे दीहें तो हम जबरदस्ती कइ लेब। काहे से एक दाईं हम कहे रहे ने तो हमका काव कहेन कि पहले ससुर नहीं के कुछ बन जाओ, कुछ कमाई लियो, ये सब ना होइ पाए। हमें रोज रोज चूतिया बनाए हैं। आज एक आखर बताइ दी, करिहें हमार बियाह करिहें, नहीं तो हम अपन तो करे जाते हैं लव मैरिज बियाह। पता नहीं कहाँ बौड़री भरता है, वही नहीं दिखाई पड़े। आइ गए अगर आ तो आज इनका हजामत बनाए दिया। अरे तो बाबा मरद के कहिन कि इनका तो का खिंची रास्ता बताए रहे हो भैया, तो बड़ा चढ़ा हुआ, यही से इनके पीछे ज्यादा पड़ा है। भैया, ओ भैया। का है रे? का है, का है, का है रे? हाँ? काहे चिल्लाता है? हरदम, हरदम तू पीटिन दिया थे हो। वैसे तो चिल्लाता हो, अब एक दिखाई पड़े हो। भैया जी मेरी बात सुनो, अरे सुनो लगा कर ध्यान, शादी करने के लिए मैं हूँ तैयार। शादी तेरी होगी नहीं, तू है बड़ा नालायक। देख ले थोबड़ा नाली में, बन जा पहले लायक। हरामखोरऊ, काम का न काज का, दुश्मन प्याज का। पहले अपने गोड़े पे खड़ा हो। अरे, हाँ, आप नहीं, नहीं, नहीं। पहले कुछ कमाओ धमाओ, तब शादी हुए। बस मेहरारू भूत चढ़ गया झट्टे। हमार बियाह कराओ। तोहार बियाह हम तब तक न करबो जब तक कुछ कमाबो धमाबो ना। हम जाइत हन, हम देखे हन, हम लव मैरिज बियाह कइ लेबे। नौटंकी देखे है, नौटंकी, लव मैरिज और पिक्चर में लव मैरिज होत है, ते ये लव मैरिज, लव मैरिज कर है। जाइत हन, हम बियाह कइ लेबे। ये शकल ना दिखाओ दोबारा। अरे हमें आगे चले दियो, मनसेधू आगे रहा फिर। अच्छा चलो, चलो। हाँ, हाँ। अच्छा एक बात बताओ, बियाह तो कइ लीन गा। अच्छा ये बताओ, कई जन्म ले निभाबू साथ? अरे सातों जन्म तक का। पक्का? और का? एको जन्म हमें छोड़ी ना, अच्छा? हाँ, हाँ, सातों जन्म तक का। और सुनो, भैया ज्यादा तबड़ तुबड़ करिहैं तो डराई ना, बियाह हम कइ के लेके आवन और डराए के ना, ना तुम्हें एको। अरे हम उनका डरावे? हाँ वही कहन। अब बियाह कइ के लाई तहन, कौनो भगा के नहीं लाई तहन हम। वही तो। और ये हमारे कोर्ट मैरिज वाले मा हम साइन हमरो तोहरो बाटे, कोर्ट के सामने बियाह कीन गा है, हाँ? यस भाई के हाँ, चली ना। कांधे, कौनो बात के टेंशन नहीं ना। कौन टेंशन ये है? डरायू ना, हम डरावब हमरे भैया का। और सुनो, बदलियो ना, नहीं तो भैया हमें पीट जइहें का तो जान लियो। अरे बदलब ना हम। आई रहो, आई रहो। बताओ, हम भूखन पियासन खेत निराई, और जिन्हें भैया हमरे छोटकऊ कहीं जाता है लव मैरिज बियाह करे, नौटंकी के भूत उड़त, ब्याह के भूत चढ़ावा है। वो सब मतलब भरे समझदार हैं, ब्याह गवन न करिहें। अब प्रीति, चलो अंदर चलो, घरे चलो। हे, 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 सुनो, सुनो, सुनो पहले। का रे? यहाँ आओ। अब का भा? दोनों भाई घर से निकल जाओ मेरे, नहीं तो झाड़ू बेलन से थोबड़ा फोड़ दूंगी तेरे। ई का बा रे? का बा? हमरे घर से जाओ। तोहार केस घर रे? का तोहार घर आए? हमार घर हमरे भैया के घर। कस तोहरे भैया के घर? ई के आए हो? भैया बियाह कइके लेके आना। के बियाह कइके लाओ? कैसे कहा था बियाह कइके लाओ है? अबहीं बरम बाबा केहन नहीं हम। अरे वो खेतवा घर तो लिखावे गए रहे ना कि वहाँ बियाह करे गए रहे हैं। अब बरम बाबा जौन कहा था, वो तो हमारे खुशी में गए रहे दर्शन करे। और या दैया रे दैया, भैया, ये तो जैसे गिरगिटान ते जल्दी ना रंग अब का करें भैया, का करें भैया? हे, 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 भैया, हे। जब रोकत रहेन तब तो लव मैरिज, लव मैरिज करत रहे हो। भैया, हे। लव मैरिज करत रहे हो। अरे भैया, वो झूठ बोलती है। झूठ बोलता है? बियाहवा नहीं कथिया कथी करेंगे हम? खेतवा घरा लिखाएन है, वापस किएन है हम। लव मैरिज स्टाम्प अब कराएन है हम। अरे जाते हो। यही से तुम्हें कहत रहन कि भैया, हे, हम बियाह करे, भैया, बियाह बियाह करे, वो कहाँ करे? झूठ। भैया, बताता हूँ, बियाह करे, बियाह करे, का करे भैया? अब जब सब ऊपर होइगा तो मारा जाबे करबो। नहीं तो जाने ना हमरे घर से। तो तोहार घर होइगा? तब केके घर आई? भैया। चलो। पाप है भैया, ये तो मूड़ नहीं समझा। तुम्हें बहुत दाईं रोके नहीं चाहिए। प्लीज। अब मार खाबो, भगबो? भागो भैया। बियाह करे वाला बना है, इनसे टुटपुंजिया से हम बियाह करबे। खाली घरे द्वारवा देख के हम ललचान नहीं है। हमरे दिमाग में आवा, जाई लिखाए ली और इनका बता दी, हाँ चलत ही बियाह करे। ये हमें चूतिया बनाए पइहैं। भैया, ये तो गजब चूतिया बनाइस, हम बहुत भरोसा कइके बियाह करन भैया, लेकिन हमें का पता ई बदल जाए भैया। भरोसा तोहे रोज यही समझावत रहन, तोहरे तो दुइये चीज, या तो नौटंकी या तो लव मैरिज बियाह। भोगो अब। भैया, वो रतिया नौटंकिया देख ले रहने, और वही चौगलवा हमरे दिमकवा में तार का जानी कैसे घुस गया। कौनो बतिया करे बगैर चौगला निकारे, साला बोलिए नहीं निकरत भैया। चलो। एक बात बताई भैया, लेकिन सब हमारे नजर भाव, हम चलता हूँ फांसी लगा लिए भैया, अब हम जी न पाउब भैया। अरे चुप पागल हो, फांसी लगा के मरबो? अबही तो हम ही हैं, दिन भर के 800-900 रुपया कमाई थे, घर द्वार फिर से ले जे, तू बना रहा। सुनो। हाँ भैया। आत्महत्या ना करो, फांसी ना लगाओ। हाँ। और का, सब कुछ दोबारा होइ जे, ले लीस तो ले लीस। चलो, अच्छा। लेकिन अब लव मैरिज दोबारा ब्याह ना करो। काहे भैया लव मैरिज ब्याह ना करे? देखो कह के। भैया, नूरजहाँ तो शाहजहाँ से कह रहे लव मैरिज। कि ना पे मार खाबो हमारे हाथ। सुन पहले। हाँ? तोहे नौटंकिन का भूत है ना? हाँ, नौटंकिन का भाषा समझा था? भैया, तो सुनो पहले। हाँ। विधि का विधान कोई, अरे, टाल ना सकेगा, होगा वही जो होकर रहेगा। आई बात समझ में? ठीक है भैया। चलो। भैया, उतर गया लव मैरिज बियाह के हमरे भूत। अब दोबारा ये गलती ना करो। ठीक है भैया। चलो।